हमार हिम्मत नहीं ना दादा। का बा, तबीयत खराब है का? चली देखी, धनवा रखाई तो बताई। और दादा, लाठी वाठी ले कहाँ आता ही, धइ के चल बड़ा हा? जाते ही धान रखावे। अब जानी साँड़ रखावे जाता है। अरे कौन गोभी बोए है जो साँड़ रखउबे? हाँ दादा, धनवा तो है हो दादा। यहाँ से कौन कराएंगे जुगाड़? यहाँ से देखा, यहाँ से। लेकिन चबाया ना। अरे का धान चबाब दादा। दादा देखा, बढ़िया पानी बूंद क मौसम है, का बेच दिया, नहीं जानता बरस जाए चार बूंद खराब जैसा। हाँ, ये तो बात सही है, नहीं बेचब, बेचब। हाँ। अच्छा धान धरा, धान नहीं दिया। ले यार दादा, बहुत महंगा है धान। एक दाना जो होता है। और का? कनकौआ? का बा बाबू? हइया आओ। हाँ, बताओ। अरे, कहा तही? हाँ। अरे, जाओ, का बनियो मंगलवा के बुला के ले आओ, बताओ। अच्छा। हाँ, एक यार धनवा बेच दी, नहीं देखा था, भगवान अगर मान ले कहूँ दुई बूंद गिर गए, हाँ। तो ये सब पैसा जाए, बर्बाद हो जाए। हाँ। हाँ, जा बुला ले आओ मंगलवा को। जाए? हाँ, जा, जा, झड़ियो दे दिया। हमहू देख ली धनवा कैसे आए। अरे बहुत बढ़िया धान है। हे भाई मंगल। का भैया? पता है, हमरे के धान कट के आवा, हमारे बाबू बुलाए हैं, चलल धनो लेके बाय। धनो कट गया है? हाँ। अरे झुराई गया कि ओदा है? नहीं, झुरा ना है, तब बुलाया है। ठीक है, पहुँचत ही हम। चले फिर? हाँ, तो चला, हम पहुँचत ही है। ठीक है। चला, चला। चला, चला, तू चला। चला, वहीं के छुआई थे आज, कम से कम 1 रुपया, 1.5 रुपया मारा दिन का। आवत है, कब बेच दी, छुट्टी मिल जाए। हे, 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 क्या है? जय राम दादा। जय राम, जय राम। अरे, कहाँ धनवा में दबाए चला जाता है यार, छितरा जाता है धान। अरे, ब्रेक नहीं लागत यार, मैं देखता लोड है। ई का हो? अरे, तरजुइया लाए रे, तौले नहीं धनवा तू आए। आए, इतना धान तू तरजुइया लाए तौलबा? ई तो दादा, धनवा तो बहुत आए हो। ए, नजर ना लगाया, ठीक है? नहीं, नजर तो ना लगा होता ही हम। हाँ, धनवा बहुत आगे खरीदे बा। हम तो सोची में ना 10-20 किलो हो, भाई, तरजुइया तौल के बाहर देब। अच्छा, ठीक है, तौल तो तब लेबा जब पहले रेट वेट तो तय कर लिया। अरे, पहले चेक कर ली ना। हाँ, चेक करा। हाँ, पता नहीं नरम गरम हुए जौन 19-20 अंतर हुए हैं। हाँ। धनवा दादा, तू एकदम चमकत आए हो। अरे, हम ही चमकत ही। अरे, तू बहुत चमकत है, लेकिन करिया वहाँ हो। अरे यार, इतना नहीं करिया है। हाँ, ठीक है। ठीक है? अरे, बहुत ठीक है। हाँ, ठीक है, लेकिन ये 1660 लागे। हैं? 1660? हाँ। चुप रहा यार। ऐसे तो लाग न पाए दादा, नरम आई। नहीं तो लागत है सौदा ना पटे खान में भाई, बहुत कम रेट लगावत है। अरे चाहे जैसे तू पुछवा ले, हाँ? अरे पुछवा का ली, हम तो इनका दे दे, एक दे के पुछवा ही ना है। अरे हमका दे, ठीक है, चलो ठीक है, बात यह है। हाँ। अरे एक दाईं देख के धई दिया, का बार बार देखा था, तीन चार धान तो खा लिया तू। कम ना हो जाए, रुका रहा। अरे हो जाए यार। तो हाँ बात यह दादा। हाँ। 1675 लाग जाए। का हो? अबहिनो सही रेट ना लगावत है। तू बतावा फिर कौन रेट लगा दी, बतावा। अरे ज्यादा ना, 19 रुपया लगा देते हैं। 19? हाँ। 19 में तो साला सांभा नहीं ना। सांभा ना, ना, अरे तो हमसे का मतलब है, केहू है कि ना, ना, हम तो वही, हमार धनवा है। चलो तू हमका हमेशा देते हैं। हाँ। रुका बताई। ई का बा हो? अरे ई खोइचवा। अरे देखा नहीं, मेरे खोइचो खोद दिया। नहीं, मतलब धनवा जोन है दाई के। हाँ। एका सैंपल ले जाबे से हम। दाई के सैंपल ले जाबा? अरे बोरवा में माई दे खर्च दे सैंपल लीत है। अच्छा ठीक है, पहले बोरवा तो भरा। बोरवा तो भरा, पहले सैंपल ले ली ना। अरे यार, ऐसे चार नहीं भरबो तो 1 किलो ले जाबा। चुप रहा यार। का चुप रहा? बताओ, बताओ, ले जा, भर का तो एक ली का तो ना ली। नहीं, धनवा लिया, लेकिन ले ना जा, पहले पैसा दे दिया तो ले जा। अरे, बोरवा में खोचवा लागे। अरे, बोरवा में लागे, ठीक है, हमारे ना खोचवा मारा। ठीक है, तो आप बात यह है। हाँ। हमका हमेशा देते हैं। हाँ। 16 रुपया 80 पैसा लागी दादा, इससे ज्यादा हमार हिम्मत नहीं ना दादा। का भाई भैया, तबीयत खराब है का तोहार? नहीं भाई दादा। हाँ। रेटवा तो ज्यादा मांगता है। रेटवा ज्यादा नहीं मांगता यार, अरे यार, तू ले दे वाली बात बतावा। ज्यादा तो बात यह है। हाँ। 1669 लाग जाए। अरे, एक काम करा, 1669 का बा? सीधा 1700 कह दिया, 1750 पैसा बस। नहीं दादा, देखा हे दादा। हाँ। बैठा बताई, बैठा, बैठा बताई। ये में बैठ जाई? अरे, मने में बैठा है दादा। अच्छा, ये पे बैठी? सुना। हाँ, बैठा, बैठा। देखा, हमहू लड़का बच्चा वाले ही दादा। अरे तो हम कौन रड़ुआ ही यार, हमहू लड़का बच्चा वाले ही। बताओ तो दादा, 2 पैसा का ना बचे हमारे, हम दिन भर मरबे हम। अब जो लोग के भरउबे, दिन रात आए, अठन्नी ना मिले, अगर 1 किलोमीटर पीछे ज्यादा बेकार है यहाँ पे, जानता मोर दादा। अरे भाई, अठन्नी मिले, लेकिन एक गरीब आदमी के इतना ना खाए लिया नाही देखा कि मोर पचे ना। अरे मोर दादा, तू टेंशन ना लिया। हाँ। वह एको रुपया ऊपर नीचे होए ना। अरे ऊपर नीचे तो जब होए तब ना, जब तुम्हें पैसा देबा तब एक रेटवा सही करबा तब। हे दादा। हाँ। जान लड़का बच्चा तो आई हम। जानता तोहरे घर की जान दे दिया जो ना है, 16 रुपया 81 पैसा में दे दिया, बात खत्म करा। अरे जब तू हमारे लड़का बच्चा होते तो का करे के बेचबे करी थी यार अपने घरे में। यार दादा उल्टा सीधा बतला यार, समझा। अच्छा तू सही से रेट बतावा यार। क्या बात है दादा? हाँ। 1669। अरे यार, वह बतिया भाई कहा, फिर 1669, फिर कहा था। क्या बात है, चला। हाँ। 1678 ले लिया। देखा, कहो रेटवा कम कर जाए 1 पैसा यार। कम हो गया? सुना, हाँ। हमार तोहार बात यह है, तो 1740 पैसा दे दिया। ना दादा, ना, हम पैसा चलते फिर, क्यों तो रोज पे रेट और पता चला दादा, तो बोलाया फिर आए। अच्छा, अब एक बात बतावा। हाँ। सही सही लिए दिए वाला बात बतावा। रुका दादा फिर। हाँ। तोहार बात यह है ना? हाँ। फिर निकाल के भाई। दादा, मैं नमी वाली बहुत ही है। ये भाई ना जानता है। ये मैं दिक्कत यार, एक बात, ये बहुत धान तू खाता है यार। अरे फोफो दे दादा ही खाता ही। हाँ। अब ये में बोरा कटे, नमी कटे, अब जो ना ट्रक बोला, वो हुक दिए, तो दादा सब बात समझा तू। अच्छा, तो सही बतावा फिर। सही बताई दादा? हाँ। तू हमका हमेशा देते हैं। हाँ। देखा, नीक खराब हुआ, सब लेते हैं हम। हाँ, हाँ, ये तो बात सही है। हाँ? हाँ। फाइनल रेट बता देता ही। हाँ, हाँ, बताओ, बताओ। तीन रेट लगा देता ही। रुका, रुका, रुका। बताओ, बताओ। तीन रेट लगा देता ही, एक। भैया देखा, रेटवा एक्के लगावा। मैं तो जो समझ में तू हमारे अच्छा, अच्छा, अच्छा। घरे के जान लिया। हाँ, हाँ। 1677, हाँ। 1678, हाँ। और 1669 जो हम काम ले लिए का। का दी? एक काम करा। हाँ। चला ठीक है, तू अपने घरे के यहाँ 1669 लगा दिया, ठीक। तू इनका दे ही थे। बस दादा। ठीक है। ठीक है, तू बैठा है। हम बैठी? हाँ, तो बैठा भाई, हम आवत है दौड़ के, कब ले आई, मने में भरा होता ही। हाँ, हाँ, ले आवा, लेकिन तनी ध्यान दे रहे। ठीक है, सुनो। रुपया कब देबा? ध्यान, जैसे भरी तुरंत दिन। हाँ, ठीक। ठीक है, दादा, तू बैठा। यार, का 1677, 1678, 1669 छुआ दिन इनके। अरे, बरुआ में पियला बिन के, ननियो में काटा बिन के। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।